नमस्कार दोस्तों। अगर हमारा वीडियो पसंद आता हो आपको तो लाइक करें, कमेंट करें और ऐसे कॉमेडी वीडियो देखने के लिए, अवधी कॉमेडी देखने के लिए हमें सब्सक्राइब करें। और आप लोग लल्लन को आशीर्वाद दें कि मेरा चैनल चमक जाए। ये आखिरी चांस है भैया, विनती है आप लोग से, सब्सक्राइब जरूर कीजिए। वो लल्लनवा। का हो मोर काकी? अरे, ई मंदिरिया खतरा बढ़िया देखात रे। अरे चुलबुली काकी, कहव ना कुछ, जैसे चमचम चमचम सोमनाथ के मंदिर चमकत है। बड़ा बढ़िया लोकेशन है हमरे यहाँ के, छतई पर से देखात है रे। हाँ मोर चुलबुली काकी। चलो भाई, लाइक, सब्सक्राइब और कमेंट, ये तीनों मांग चुके हैं हम लोग। ये चुन्नू मुन्नू। ये बात। हम कहा, हमहूँ तनिक हँस ली मोर।